हे बहिनी, रुका। का हुआ है बहिनी? हम्मे कुछ मदद चाह। बतावा बहिनी, कैसन मदद चाही तोहका? बहिनी, हम्मे 5 लाख रुपये के जरूरत रहा, मिल जाए? तोहका बहिनी हम पहचानते ही नाहीं है, तो कैसे 5 लाख रुपये तोहका दे देई? बहिनी, पहचानत नाहीं हो, ओसी का, तू हम्मे दे दे, हम तोहार लौटेर देबे। देखा बहिनी, हमरे लगे 5 लाख रुपये बा नाहीं, हम तोहका दे न पाउब। बहिनी, हमार बहुत बड़ी मजबूरी है, दे दे। देखा बहिनी, हम पैसा ना दे पाउब। गाँव के हमरे प्रधान बाटेन, जा उन्हीं से मांग ला, उ तोहार मदद करिहीं। ठीक बा बहिनी, जात ही। हाँ, जा। हे, के हो, हिली चली जात हो? भैया, हम प्रधान से मिले आए ही। कौन काम बा प्रधान से? भैया, हम्मे कुछ पैसा चाहत रहा, उहे आए रहे मदद ले प्रधान। तू तो यही गाँव के नाहीं लागत हो। हाँ, हम यही गाँव के न होई। तब कैसे तहार मदद करी? भैया, प्रधान से हम्मे एक बार मिलाए द बस। हे देखा, वो आरे गौरे आदमी से नाहीं मिलतेन। हे देखा भैया, हम बहुत परेशान बाटी, एक बार प्रधान को बुलाए दे। ठीक है, हम बुला देते ही। हाँ, बतावा, कितना भी बुलावत हो? प्रधान जी, हम्मे 5 लाख रुपये चाहत रहा। मिल जाए तोहे 5 लाख रुपये। प्रधान जी, तब तो तोहार बड़ी मेहरबानी रहे। अरे, एमे मेहरबानी वाली कौन बात है? हमार फर्ज है ना मदद करे के। प्रधान जी, हम तोहार लौटाए देबे 1-2 महीना का। अरे, तू रहा दे लौटावे के, हमें पैसा ना चाही। प्रधान जी, एस काहे कहत हा? हम तोहार पैसा लेब, वापस करब न। हमें चाहबे नहीं करी पैसा, हमें कुछ और चाही। काव चाही तोहे? तोहे हमरे साथे रात बितावे के पड़े। प्रधान जी, का बोलत हा, होश में बाटा? हाँ, हम होश में बाटी है। 5 लाख रुपये ना कौनो मामूली रकम ना होए। 5 लाख रुपये खातिर हम आपन इज्जत ना गवाई सके। हमरे अलावा तहार केहू मददो न कइ पाए। प्रधान जी, मदद होए चाहे न होए, लेकिन हम ऐसन काम न करब। अरे, तू तो शादीशुदा हो ना, तोहे कौन दिक्कत बाटे रात बितावे में? प्रधान जी, हम अपने पति के धोखा न देबे। एमे धोखा वाली कौन बात बाटे है? हमार तोहार सहमति रहे ना। प्रधान जी, हम ऐसन काम न करब। तू आपन पैसा अपने पास रखा, हम जात ही। ठीक बा, जा तब।